सबै दर्शक देखे वाले, अवधी तक समाचार में आप सबके स्वागत है। जय अवधी की माटी, जय अवध की संस्कृति। तो सब फटाफट जुड़ जाएं, ज्यादा से ज्यादा कमेंट करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें। आज हम सुल्तानपुर जनपद से लेके उत्तर प्रदेश के जौन टॉप का खबर हुई है, ओका सब हम आप सबको बताउब कि जैसे बेहतर रहे सब कुछ। और सुल्तानपुर में का भा, पूरे उत्तर प्रदेश में का होत बा, तो जल्दी जल्दी आप सब जौन है जुड़ जाएं, फटाफट कमेंट बॉक्स में लिखब शुरुआत कर दें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें। अवध की धरती से उठत हर खबर अब पहुंच रहे आपके पास, एकदम पहुंचे सच के साथ और सटीक अंदाज में। हम ये अवधी तक लेके आई मुद्दा, हर मुद्दा के जड़ तक पहुंच के आप तक सच्चाई लावे की कोशिश कीन जात बा। आज के बुलेटिन में सुल्तानपुर से कई बड़ी चौंकावे वाली खबर सामने आवत बाटे, जौन हम सब लेके आए ही। कहीं दिल दहला दे वाली घटना है, कहीं रहस्यमयी मामला है, कहीं विकास के नई उम्मीद चली है। तो ई सब लेके आज खास खबर में आए ही, सीधे जुड़ा ही आप सबके आसपास का हालात का है, का सब लेके पूरा आए ही। तो जल्दी जल्दी जुड़ जाएं और फटाफट कमेंट बॉक्स में जुड़ें, ज्यादा से ज्यादा लिखें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा पसंद करें। जौन आज मुख्य समाचार है, थोड़ मोड़ जौन बड़ी बड़ी खबर सुल्तानपुर जनपद के है, उत्तर प्रदेश के है, ओकर सब बतावत ही। पहले सुल्तानपुर जनपद का का है का बताई दी, संक्षिप्त में बतावत ही, फिर विस्तार से बताई थे। बड़ी खबर है, विक्षिप्त बाप का हैवानियत सामने आए बा, अपने मासूम बेटवा कुल्हाड़ी से हत्या कर दे बा, पुलिस आरोपी का हिरासत में ले ले है। गोमती नदी में एक अज्ञात लाश मिली है, जिससे हड़कंप मच गया है, पुलिस पहचान खातिर जोर जमाइश चालू के बा। सुल्तानपुर में 119 एकड़ का इंडस्ट्रियल कॉरिडोर अब रोजगार और विकास के नई राह खोलत बाटे। एका सब ध्यान करे वाली बात यह है, सबका एकदम पूरी तरीके से समझ ला। कुड़वार पुलिस के फुर्ती यह है बहुत तगड़ी कि 3 घंटा में अपहरण कीन युवती का, बिटिया का सकुशल बरामद के लिए आरोपी गिरफ्तार के ले बा, इसी जानकारी आवत है। दबंगई के चलते परिवार के गांव का रास्ता बंद हो गया है, पुलिस संरक्षण का आरोप लगा है, जांच जारी है। ये बड़ी खबर है। और सबसे बड़ी खबर एक ठी आया है, शहर के ट्रैफिक जाम से निपटे खातिर पुलिस जारी के बा हेल्पलाइन नंबर। अब सीधे कहे पे कह सकत शिकायत आप सब। तो अब विस्तार देते ही खबर का, उत्तर प्रदेश यूपी के टॉप खबरिया 10 थी, अब लास्ट में बताओ। तो सबसे पहले जौन खबरिये हैं, एक हम आप सबको सुनाई दी बड़ा बड़ा, जौन एकदम विक्षिप्त पिता का मामला बाटे, हैवान बना मासूम बेटवा के हत्या कर दी। ओकर मामला है सुल्तानपुर कुड़वार थाना क्षेत्र में मड़हा गांव में एक ऐसन दिल दहिलाए दे वाली एकदम घटना सामने आया है कि जौन सुन के हर व्यक्ति के रूह कांप गए है। हियाँ एक विक्षिप्त बाप अपने मासूम बेटवा कुल्हाड़ी से हमला कर दिहिस। बहुत बड़ा लड़का ना रहा, बहुत छोट के रहा है, लेकिन वो कुल्हाड़ी ऐसी पड़ी कि वो खत्म हो गया। बतावा जात बा कि आरोपी कई दिन से मानसिक रूप से एकदम विक्षिप्त हो चुका है। गांव वाले कहत रहे कि अक्सर अजीब हरकत करत रहत रहे, लेकिन कौनो अंदाज न लगाई पाइस कि आज इतना बड़ा खतरा कही जाए। ऐसा घटना कही दिस कि पूरा गांव एकदम मातम छाई गया है और महतारी और सब पूरा परिवार सब रोवत हैं। सूचना पर पुलिस पहुंचिस, घटनास्थल के निरीक्षण किहिस, आरोपी की हिरासत में लिहिस। एक सीओ पुलिस जौन है सौरभ सामंत बताएं कि मामला गंभीर है और सब जांच के पहलू एकदम पूरा चलती बा। ई घटना समाज के सामने बड़ा सवाल खड़ा किहे बा कि मानसिक बीमारी के प्रति हम कितना सजग ही, इहो एक तरीके से मैसेज है। नंबर 2 खबर है सुल्तानपुर जनपद के गोमती नदी में अज्ञात लाश मिली है। इलाका में सनसनी फैल गया है। बल्दीराय थाना क्षेत्र के रामपुर थुआ के गांव का मामला है। गोमती नदी के किनारे वहीं एक अज्ञात अधेड़ आदमी का शव मिला है। पूरा इलाका में सनसनी फैल गया है। सुबह जब कुछ लोग नदी किनारे गवा रहे, देखे लाश तो हड़कंप मच गया। तुरंत पुलिस को फोन कीन गया। वलीपुर पुलिस चौकी पुलिस पहुंची और शव का कब्जे में ले लेहे बा और पहचान करे के ताई प्रयास जारी किहे बा। कौनो जानकारी होए तो वलीपुर के और कोतवाली में के नंबर दीन के बा कि तुरंत केहू फोन कर सके, जानकारी आवे तो उठावे। अब सवाल उठत बा कि हादसा है कि आत्महत्या है, का बा, कौन साजिश है? पुलिस हर एंगल में एकदम पूरा हर तरीके से जुटी है जांच में। सुल्तानपुर जनपद के सबसे बड़ी खबर आए बा, इंडस्ट्रियल कॉरिडोर विकास के नई किरण दिखाई पड़त बा। अब बात करत हई सकारात्मक खबर के, जौन बेहतर सुल्तानपुर जनपद के आए बा। सुल्तानपुर जनपद में 119 एकड़ जमीन पर इंडस्ट्रियल कॉरिडोर बने जात बा। जौनपुर लखनऊ वाराणसी हाईवे किनारे सरैयापुरी बिसेन और ऊंच गांव के क्षेत्र में विकसित होए वाली बा ई। यूपीसीडा के मुख्य कार्यकारी अधिकारी विजय किरण आनंद जिला प्रशासन के जरूरी निर्देश देहे हैं। जमीन चिन्हित करे का और मूल्य तय करे का प्रक्रिया तेजी से पूरी करें, कहा गवा। जाने माने, मतलब, थोड़ा बात की जात बा, अमेठी अलग जिला बन गया, लेकिन सुल्तानपुर में उद्योग लगभग ठप हो गया। काहे का कि कुल उद्योग जौन कुछ रहा, वो अमेठी में ज्यादा रहा और हियाँ कम रहा, तो अब जीरो भा रहा। तो अभी कॉरिडोर बने से सड़क, बिजली, पानी जैसन जौन बुनियादी सुविधा है, मजबूत होए का ऐसा अंदाजा लगावा जात बा। उद्योग खुले तो रास्ता और बेहतर खुले। कहा जात बा कि स्थानीय विधायक विनोद सिंह कहें कि ई परियोजना युवन खातिर रोजगार का बड़ा मौका मिले, ऐसा कहत हैं। तो एक योजना से सुल्तानपुर में विकास एक अध्याय नया जुड़े, ऐसा कहा जात बा। और एकरी बाद कुड़वार पुलिस का एक्शन, जौन 3 घंटा में अपहरण कीन गए बिटिया के सकुशल वापस किहे, वो पे राहत दे वाली खबर आए बाटे। एक कॉलर 112 नंबर पर सूचना दिहिस है कि ओकर बिटिया कौनो अज्ञात व्यक्ति उठाए ले गया है। सूचना मिलत पुलिस तुरंत हरकत में आए है। थाना अध्यक्ष तरुण पटेल के नेतृत्व में टीम पूरी गठित भय। सर्विलांस टीम के मदद लीन गए और महज 3 घंटा में बिटिया का सकुशल बरामद कैलिस पुलिस। आरोपी के एकदम हिरासत कैलिस। आरोपी रोहित केहू बाटे। आगे कार्यवाही चलती बाटे। घटना पुलिस ने जिम्मेदारी के उदाहरण पेश किया। पुलिस बड़ा अच्छा काम किहिस, ये चीज के चर्चा क्षेत्र में चलती बा। एक जगह आए बाटे शिकायत कुड़वारे से कि निरसहिया गांव में एक ठे गंभीर मामला आए बा। जहाँ कुछ दबंग लोग सरंगई दिखाई के परिवार के एकदम मुख्य मार्ग बंद कर रहे हैं। कई गाँव घरे को परिवार का आवे जाए के रास्ता पूरा बंद हो बा। अब निकले में बहुत दिक्कत भय बा। इस चीज के शिकायत पुलिस के भय बाटे। अब पुलिस कहत बा ठीक है, का जांच करी थे। पुलिस अधीक्षक कार्यालय में ये आईजीआरएस के माध्यम से आदेश पहुंचा बाटे, मतलब ये शिकायत पहुंची है और पुलिस कहत बा का जांच करबे और पीड़ित परिवार के न्याय कब मिले, अभी तो भगवान जाने, लेकिन फिलहाल वो अपन शिकायत दर्ज किहे बा। ये बात जानकारी में आए बा, हम अपने समाचार के माध्यम से ये जानकारी देते हैं। एक चीज और सबसे बड़ी खबर आई, सुल्तानपुर में ट्रैफिक जाम के राहत के ताईं हेल्पलाइन नंबर जारी कीन गए बा। बहुत अच्छी खबर है। सुल्तानपुर में जौन बढ़त ट्रैफिक जाम समस्या के निपटे खातिर पुलिस एक नई पहल किहे बाटे। अगर कतौ जाम लागत है तो सीधे वो नंबर एक ठे जारी किहे बा, नंबर सब जने सुन ले जा, एक एक नंबर बताए तही, 8957348200, 8957348200। ई नंबर पर तत्काल सूचना द्या, डायल 112 मौके पहुंचे, समस्या के समाधान करे। पुलिस आम जनता से अपील किहे बा कि ई नंबर ज्यादा से ज्यादा शेयर करा, सब जने का ज्यादा से ज्यादा दूरी तक पहुंचे, ताकि शहर में यातायात व्यवस्था बेहतर बन सके। तो ई जौन सुल्तानपुर के खबर रही है। अब हम सुल्तानपुर यूपी में जौन पूरे प्रदेश भर में काव चलत बा, ओका बता दी। सीएम योगी के दंगाइन के सख्त रुख है कि प्रदेश के मुख्यमंत्री आदित्यनाथ साफ कहि देहे हैं कि दंगा फसाद करे वाला केहू न बख्शा जाए, जौन कानून तूड़े, ओ पर सख्त कार्रवाई होए, चाहे केहू होए, उसे कोनो फर्क न पड़े। शासन सरकार पूरा एकदम एक्शन मोड पर नजर आवत बा। नंबर 2 यह है, कुंभ मेला खातिर 1000 बसन के इंतजाम भय बा। आगामी जौन कुंभ मेला के आवे वाला बा, ओका ध्यान में रखत सरकार बड़ा इंतजाम करत बा। करीब 1000 बसन के व्यवस्था कीन जात बा, ताकि श्रद्धालु का जाए के ताईं कोनो दिक्कत न खड़ी होए। लव जिहाद कानून में उम्र कैद के प्रावधान करे के सोचा है, पर सरकार लव जिहाद कानून का सख्त बनावे के कोशिश करत बा। अगर ऐसन मामला में दोषी पावा गा तो उम्र कैद तक सजा एकदम कराई दिए, ऐसा उ सोचत बा। कांवड़ यात्रा में अब सबसे बड़ी और खबर एक ठी और आए के बा कि कांवड़ यात्रा में हुड़दंगई पर नकेल कसे के ताईं सरकार एकदम तैयार बा कि अगर कतौ हुड़दंगई अराजकता भय तो पुलिस और प्रशासन अब की बार पूरी सख्ती से अच्छे स्वागत करे। अगर सब कुछ ठीक रहा, न ठीक से चलबे तो भाई नियम तोड़बे, तुरंत कार्रवाई होए। ये बड़ी खबर है। और एक और बड़ी एक ठी है, एक्सप्रेस वे पर टोल टैक्स बढ़ा है। प्रदेश के कई एक्सप्रेस टोल वे पर टैक्स थोड़ा बढ़ गया है, जौने से आम जनता पे कई असर दिखाई पड़े, भाई थोड़ा महंगा हो गया है, ये चीज आप जान लें। मौसम विभाग की तरफ से अलर्ट जारी भा है कि मौसम विभाग चेतावनी देहे बा कि आवे वाला दिन कुछ बदल सकत है, तेज हवा चल सकत है, बारिश हो सकत है, ऐसा संभावना जताए बा। सब सतर्क रहा, सब बेहतर रहा। और एक बड़ी खबर और है कि सीएम योगी काफी नाराज भए, लखनऊ में बड़ी कार्रवाई भवा, गौतमपल्ली पूरा थाना लाइन कई दिन के बाद सस्पेंड, एकदम पूरा लाइन हाजिर कइ देहे बा। इंस्पेक्टर रत्नेश सिंह समेत कई दरोगा जौन है, सब लाइन हाजिर कइ देहे हैं। मुख्यमंत्री आवास के थाने के ठीक सामने पुलिसकर्मी हटावा गा है, वही मामला आए। एक व्यक्ति, ऐसा सूचना आए बा कि एक व्यक्ति का पकड़ के 2.5 लाख वसूले के सूचना मिली है, कतौ उसको दिक्कत भय है, तो पे जांच में सब पूरा थाना जितना रहा ओके सब लाइन हाजिर कइ देहे हैं। और दूसर सुल्तानपुर के बड़ी खबरिया, जौन बाप जौन बा अपने लड़कियों के मारिस, ओके जौन डिटेल आए बाटे कुछ थोड़ी मोड़ी, ओका हम आप सबसे बताए दी कि बाप 9 माह के लड़किया रहा जौने कि टेंगरिया से मार देहिस। पहले मेहरारू के मारिस, ओका लहू लुहान कीस, फिर एक बाद बेटवा के मार देहिस, खत्म होइ गया। कुड़वार थाना क्षेत्र के मामला रहा, गढ़हा गांव आटे, टोला मोहल्ला होत है, गढ़हा गांव के मामला आटे। पुलिस एसडीओ सब कुछ पहुंचा है, मानसिक विक्षिप्त रहा हूँ, बड़ा काम कहते बहुत दुखद चीज है आम जनता में। तो एक बार हम फिर आप सबसे कहे चाहते हैं, एक चीज है, कल हम लाइव करके देखत रहे, कुछ आवाज कटत रही है, कट कट के जात रही है। अगर आजो आवाज ऐसे कटत रहे तो मैं एक दाएं फिर से सब कुछ ठीक करब, क्योंकि अगर पहले लाइव होत रहे तो आवाज ना कटत रही है, आवाज ऐसा कटत है जैसे लागत है कोनो ताकत होइ जात बा कुछ, ये सब समस्या आवत बा। लेकिन हम अपने दर्शकन से कहे चाहते ही कि 8 बज के 42 मिनट पे हम अपने केडी न्यूज में लाइव होइ जात ही, अब ओह पे सब जरूर आप सब जुड़े। और कार्यक्रम है पूछता है सुल्तानपुर, जो हमें मुद्दा, बहुत अच्छा मुद्दा लेके आइत है। अब की बार दिल्ली का मुद्दा है बहुत बड़ा, जौन हियां तक असर डाले बा। अब का आए का बताओ, 8 बज के 42 मिनट पे सब लोग ज्यादा से ज्यादा जुड़ा। अब यही टाइम पर हम अवधी तक पर लाइव ही, 10 सेकंड लेट में केडी न्यूज डिजिटल भी लाइव चलत होए। और शाम की 8 बज के 42 मिनट पर हम आप सबके सामने पूछता है सुल्तानपुर लाइव शो लेके आउब। ओमे ज्यादा से ज्यादा आप सब कमेंट करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें। अवधी तक समाचार का आप पसंद करें, या अवधी बोली के लेके समाचार आई, कोशिश ही कर दी कि आप सबका पसंद लागे, ज्यादा से ज्यादा का शेयर करें और ठीक लागत होए तो और बेहतर कुछ लिख के भेजें, हम प्रोत्साहित होई कि हाँ, बहुत अच्छा खबर सुनावत ही, बहुत अच्छी बतावत ही। थोड़ा मोड़ा गलती होत होए, ठीक है, प्रयास करते ही, पूरी तैयारी से करते ही सब कुछ कि बेहतर होए, लेकिन होइ सकत कोनो कारण से कुछ दिक्कत होत होए, न होए पावत होए, तो हम फिर अबहीं 8 बज के 42 मिनट पर आप सबके सामने फिर हाजिर होब। अपन पूछता है सुल्तानपुर केडी न्यूज डिजिटल पर लेके आउब, तो आप सब जरूर जुड़िहैं, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें। ये आप एक भरोसे पे सब कार्यक्रम, ये चैनल, ये सब कुछ चलत बा, सिर्फ आप सबके भरोसे से। तो आप सब जरूर एका सब प्रयास करें कि बेहतर चले। तो हम और कुछ ना है, बस अंतिम में यह कहब भैया कि ई अवधी तक चैनलवा और केडी न्यूज डिजिटल का आप सबका स्नेह देत रहें। हर खबर के साथ सच और असर जाने खातिर ई सब हम आपन के यही कि एकदम जौन कुछ बताओ एकदम निखालिस बेहतर है, कतौ शिकायत का मौका न लागे। तो आप सब जरूर थोड़ी देर बाद 8 बज के 42 मिनट पर हम पूछता है सुल्तानपुर में लाइव होइ जाते हैं। और अवधी समाचार लेके फिर हम कल अपने यही समय पर लगभग 7 बज के 50 मिनट पर कोशिश करी थे, 7:50 पर लाइव होइ जाई। 15 से 20 मिनट का कोशिश करते ही कि समाचार अवधी के लेके आए ही और का बताई आप सबका। फिर कल यही समय पर अवधी समाचार लेके आउब और अबहीं थोड़ी देर बाद 8 बज के 42 मिनट पर आप पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम में खुद लाइव होए वाला ही। आप सब जरूर स्नेह दें, प्यार दें, दुलार दें। तब तक के ताईं राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, धन्यवाद, जय हिंद।